अरे, ई तो गणधनाथ बे, हटा। 3 साल से चक्कर चलत है। ई तो सरवा पूरा हमार कुंडली खोलत है। पता न का करत है ना भाई, तकले अइबो ना करले, पता न कबले मिलिहैं। बतावा, हम यहाँ आके पगलन मतिन खड़ी हईला, दिमाग एकदम खराब करके रख देले हैं। अरे प्रीति। चुप रहा, इतना लेट काहे अइला? अरे यार, का बताई? हाँ। अपने मेहरारू से कितना छिप छिपाई के आवली, तुम्हें पता है? ओके पता ना हो कि 3 साल से तोसे प्यार करेली। अगर जान जाए तब का होई? अब देखा, जानत हो ना, अब वो हमने के ऊपर शक करे लगी। अब का करबा, तू तो सबके सामने बतिबा तो शक होबे करी ना। तू राती के ना 1 बजे फोन करल करा, 2 बजे फोन करल करा, नहीं तो जान जाई तो फिर गड़बड़ हो जाई, ठीक है? 1 बजे रतिया कहाँ रहा ला कि 1 बजे फोन करब? कि हम उठ के बाहरे चली आवल करब, उ सूत जाला, ठीक है? ओके ना पता चल पावे। ठीक। देखा, तू अच्छा से रहू, ठीक है? देखा, हमरे सिवा कोनो लड़कन के और मत चाहू, ठीक है? तोरे अलावा केहू ना आओ। तोरे घरे आज हम आई 9 बजे राती के। 9 बजे राती के? हाँ। फोन करब हम। ठीक है, तू करू फोन। अब हम जात हिला। ठीक है, जा। तू आपन ख्याल रखू, ठीक है? ठीक है, चलो, बाय। देखा, पंडित जी आलन स्टेशन सुने हैं, सब कहते बहुत बढ़िया है, मर गए ना, पता नहीं कहाँ चल गए। कत्तो देखातो ना। कहाँ हो? कत्तो नहीं। कब है? अरे चल, चल, चला, घरे अरे चल। घरे नहीं। हाँ? स्टेशन बहुत बढ़िया पंडित जी आलन, हाथ देखन सबकर बतावा था। अरे तो हमरा का भला, तोके का भला पंडित जी के? चला, तू अपना हाथ दिखाई, कुछ करे के ना है, चला पहले। अरे हम ठीक है, बिल्कुल ठीक है इला। तो हम तुम्हारा का वहाँ कुछ करावे लगे थी का? तू आया था हमरे संग, हमरे विश्वास ना है ना, सीधे चलबा तो टेढ़े चलबा। अरे नहीं, सुना, चलत ही। लेकिन भयल का हम चला वहीं पता चली यार, ठीक है कि ना ठीक है माने। तोसे इतना प्यार करेली, फिर भी तू मर्दे नहीं तो कितना करलू, वो पता चली, चला पहले। अच्छा, हाँ। हाँ। तू बता पहले, कौनो सा चक्कर उक्कर ना है? अरे कौनो से नहीं, तोरे सिवा केहू से ना हो। अच्छा। बस तोसे प्यार करेली। प्यार करेली। कितना? तोसे बहुत। कितना? पूरा एकदम जितना हो। हाथ दिखाई, चला। कहाँ लेके जात हऊ? पंडित जी के यहाँ बैठा। यहाँ पंडित जी। ई? हाँ। ई पंडित कम छिनरा ज्यादा लगत। तोसे तो नगदे हुई। हाथ दिखावा। हाथ दो, हाथ दो। हथवा देते न बे। अरे, ई तो गणधनाथ बे, हटा। यहाँ देखो। अरे भैया, ये हाथ मत ला। यही से तो हम प्रीति के गाल छुआ ली। तब्बे त मन कुल लौकत ह। अभी हम तोहार पूरा फ्यूचर, भविष्य काल बता देब। भविष्य ना बतावा के बा पंडित जी, भूतकाल में का का कैलन उ बतावा ना। ए, चुप। भविष्य तो उनका भैया घरवा लेके हम 1 सेकंड में जान ले। दे, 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 हाथ। दिखावा हाथ। देश दुनिया भविष्य यहाँ देखेला, तू भूत देखबी? हाँ। हम भूत ना देखे के हो। हाथ दा, हाथ दा, देखा दा, भविष्य तो हम घर में जान लेब, हाथ दा। पंडित जी, तोहे 151 रुपया देब, एकर बात मत सुना। पंडित जी। पहला देखो प्रीति। प्रीति। एक नई माले से तोहे चुम्मा देवाई। और गलत बतावा। 200। दूसरा संजना। सुना, एकर बात मत सुना। ई सरवा छिनार और छिनरपन वाला बताई। हमार बात मान ला, एकर भविष्य हम बतावत ही ला। पहले तू चुप रहा, अब्बा तोहार भविष्य जन्म कुंडली हम कुल निकालब घरे। बताओ पंडित जी, बतावा। तीसरा आयशा। 3 साल से चक्कर चलत होते। ई तो सरवा पूरा हमार कुंडली खोलत है। ए, ई पंडित ना सही हो, चला दूसरे पंडित आने चला अगली। सुना पहले हमार बात, दूसरे पंडित कन चला के। हाँ, कौनो पंडित के ना अरे, एक बड़ा प्रसिद्ध पंडित है। अरे, तुहा फूंकब, तू जरा पंडित सुना। ना चाहिए। एक गुड्डू पंडित का नाम का ना बड़ा प्रसिद्ध है हमारे गांव में। चला गुड्डू पंडित के हन। उ तोहरा की नहीं, गुड्डू पंडित है लफंडर एक नंबर का, एक नंबर का निठल्ला लफंडर। इनका का नाम है, तू बतावा? हाँ? झोटलहवा बाबा। तोहर का नाम है, तू बतावा? तोके तो अभी यह ना पता ला। हम तो ठेंगा बाबा, ई ठेंगा बाबा। हाँ, तो तोहरे ठेंगा आवाला। देखलू, ठेंगा बाबा नाम हो। तू ज्यादा मत दिमाग चलावा, जितना हमको उतना सुना। अब हियाँ का घर में जाए से पहले बता रही, भूत वर्तमान कालमान कुल हम निकाली। बोला। अभी भविष्य काल तो बतैला नहीं हम। हाँ, तो उ बतावा भी मत, उ हम निकाल लेब इनसे। अब ये भूत के नहीं बकरियाँ हैं। का बकरब? भविष्य काल में तोरे का होत है इस समय? तू हमार पकड़े हुई है। पकड़े है तोहार। ई पंडित है, बैठल है। पंडित बैठल हन। हाँ। ई चुम्मा केकर ले ले, कैसा गलवा के चुम्मा रे? कौन चुम्मा? वर्तमान प्रीति से मिल के आ रहा है ये बंदा। बतावा। भाग सारे, भाग, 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 भाग। भाग सारे। अरे पंडित। भाग सारे। पंडित है, तू का है? तू का है? हमार आदमी का फुकरत है त? तू हमार मेहरारू। हम तोहर मेहरारू। हाँ। हाँ? मेहरारू है त? प्रीति कवन हो रे? हाँ? ई प्रीति कवन हो? ई तो हमके मत पता ना रहल। का चाहत है तू? हम तू जीवन साथी कायदे से रही बस। जीवन साथी फूंकता जर जाए ना। देखा, हमने के बीच में इस पंडितवा आल है, हाँ? तब झगड़ा होत हो। चला घर चल जाए हमने। घर चली? हाँ, चला। चला घरे। चला। भविष्य हम क्लियर करब। हाँ। भविष्य तू का क्लियर करबा? का क्लियर करबा, हाँ? हम घरे ना जाब, हम घरे ना जाब, तू जा घरे अकेला। ना, मरा, चाहे कोई प्रीति से छिनरई करा। अरे, प्रीति, अरे, हम अरे, हम घरे से। आ दिन घरे हमरे। तो जिन फोड़ दे किया भैया हम। हम तोरे ऊपर गुस्सात ना हईला। हाँ, नहीं का करबा? तू जो। हाँ? अगर उ सरवा पंडितवा हम्मा कबो देखाई गल ना, तो उनकर मार के कपार फोड़ देब। हम तोहर गांड फोड़ देनी, चल यहाँ से अब। हट जा। जाबक ना? एक बार आइब स्टेशन पे देखे, अगर मिल गए सर, पटक के मारब पंडितऊ की। पटक के मरबा अपन, 10 दिन का पटक के मरबा। अच्छा, जलालपुर स्टेशन पे लेके आ लैला ना, उ रोजा वाला पंडितवा। हाँ तो हाँ, फूका वाला। घर भागल है ना? हाँ। चला पंडितवा के हम काम फूकले।